अरे जिज्जी, तनी गनवा सुनउतिउ ना, तोहरे मुँह से बड़ा नीक लागत है। बड़ा दिन होइ गया बा जिज्जी, तोहरे मुँह से गाना सुने, तनी सुनाई दे ठौरी। मनो कि गाँव भर में हम ही बाटी एगो गाना सुनावे वाला का। अरे हे जिज्जी हे, बड़ा नीक लागत तोहरे मुँह से गनवा हो, सुनाई दे, सुनाई दे ठौरी। बड़ा दिन होइ गया बा सुने तोहरे मुँह से गाना। देखत हो, गजब खेला है। जे आवते जिज्जी के पकड़ के बैठाई लेत, कहा, "जिज्जी तनी गनवा सुनाई दो।" हे जिज्जी हे, एक्का गनवा सुनाई दो हो। हे बहिनी दीदी, सुनाई देइत है गनवा, जानत हो, नहीं तो जिए ना दे, पुरबहिया है भतार गाड़ी। जब आई जात, तो इधर सुने जात नाई। अरे हमार जिज्जी, जानत हो कनवा हमार तरस गए बा, तोहार गीतिया सुनेला। लाओ सुनो, तोहार कनवा तरस गए बा। जिज्जी के मुँह पुरान लागत है, जिज्जी बूढ़ पुरनिया होइ गए ना, केतना गीत गावे। अब की बुझाए बबुआ फेल काहे भइला हो, अब की बुझाए बबुआ फेल काहे भइला हो, गलिया में घूमे घूमे खेला खूबे कैला हो, गलिया में घूमे घूमे खेला खूबे कैला हो। जाए कई स्कूल त बबुआ पुल में घुसी गइला हो, जाए कई स्कूल त बबुआ पुल में घुसी गइला हो। पढ़े के उमरिया में लड़की पटौला हो, पढ़े के उमरिया में गोरकी पटैला हो। गटैया सुखान जात है। अरे अब उहे उमरिया नाइन रह गया हमार, बूढ़ पुरनिया होइ गया, केतना गीत गायब, गटैया बैठ जात है, एको गीत गाय दे तो गटैया हमार सुखाए जात है। अरे जिज्जी, तो एको गनवा सुन ले तोहार ना, दिला खुश होइ जात, दिला गदगद होइ जात, एतना खुश होइ जात तोहार गीतिया सुन के, हाँ। जब तक सुनत नाई, तब तक मन हमार लागत नाई काम कइले में। आहि रे मोरे मैया, दखिनाही तू बड़ा जौन है ऊ ही हो, तनिको बतायो नाई। सजवा कहे रहन जौन है, चला जाए सजवा जिज्जी यहाँ गीत सुनाए। जिज्जी कहा जाए एक आध दुइ गीत गावा, बड़ा दिन होइ गया जिज्जी गीत सुनाए। हाँ भतार गाड़ो, अब देखा, अब जस लगावत ही हमरे ऊपर। अरे हम बोलाए ना, पता नहीं घर में का करत रही हो तू, तो हम चली आए, कहन चली लेट होए, बर्तन वर्तन माजे का है, फिर खाना वाना बनाए जून हो जाए, फिर वह पारा। ये ललका, अब जानत हो, अब हम नाई सुनाए नाई पाइब गीत, तो जाने हो, गटैया हमार बैठ गए है। देखा तू गटैया से बोले ना जाता है। अरे हमार जिज्जी, एक ठो सुनाई दो जिज्जी, अब आई गन खाली न भेजो जिज्जी, एक गीतिया सुनाई दो, तोहर गीतिया सुने बगैर रहा नाई जाता घर हमने। अरे मौसी सुनाई दो, एक गीतिया सुनाई दो, सुनाई दो, सुनाई दो। अब काव कहीं कुछ कहतो नाई बनत है, सुबेरे सुबेरे भतार गाड़ी नाई गएन गीत सुने, ना जानत हन जिज्जी बूढ़ पुरनिया होई गए, अब काव परेशान करी बूढ़ पुरनिया के। तब जिज्जी खाना वाना खाए भयो? कहाँ गए, कलुआ नहीं लौकत है। काव करी बहिनी, खाना वाना बनाए खाए के कहन लाओ थोड़ी आराम करी नहीं, फिर चली गोबर गोइठा करें फिर। वही में तुहाँ पचा आ गयो। अब का बताई हम, कहती हो सुनाए दो जिज्जी, हमें गटैया बोली ना जात है। गटैया हमार बैठा जात है, थोड़ा बोल देत है। ला अच्छा सुनी लाओ, आई गई हो तो सुनी लाओ, नहीं चाहबी रिसिया के चली जाबियो, तो हमें अच्छा नहीं लागी। अइली गवनवा लागे ना मनवा, बदनवा टूटाए नानदो। अइली गवनवा लागे ना मनवा, बदनवा टूटाए नानदो। भैया तोहर कसैया भइले बम्बैया गइला ए नानदो। भैया तोहर कसैया भइले बम्बैया गइला ए नानदो। गटैया बैठे जात दहिजरा पूत। पैसा कमइहैं बैंक में धरिहैं, समैया गवइहैं ये नानदो। पैसा कमइहैं बैंक में धरिहैं, समैया गवइहैं ये नानदो। चढ़ती जवानी जर जर जाए, लवट के न अइहैं ये नानदो। चढ़ती जवानी जर जर जाए, समैया गवइहैं ये नानदो। चढ़ती जवानी जर जर जाए, लवट के न अइहैं ये नानदो। दहिजरा पूत गटैया बैठा जात है। अले मौसी, बड़ा बढ़िया गाना सुनाई दे मौसी। एक ठो और सुनाई दे मौसी। अरे दीदी, कहाँ सीखत हो तू गीतिया सब? इतना बढ़िया बढ़िया छटुआ गीत। देखती हो दीदी बहिनी लो, अब सुनाई देन तो कहत हैं, कहाँ से सीखत हो गीतिया? हम आज के होए, आज के हो उमरिया हमार 60 साल बीता जात है, और कहत हैं ये सब कहाँ सीखत हो? अरे सब बीता बितावा चल गए, आजकल जौन है नया नया गाना चल गए, ये सब गाना सबका के थोड़ी याद रहत है। अरे दखिनहिया भतार गाड़ी, पुरबहिया कहाँ है रे? तोका खोजित आइत हम कब से, गाँव भरे में खोज भैन, भतार गाड़ी तू यहाँ आई बैठी हो। देखत ही जिज्जी, आई ये भतार गाड़ी, सुबेरे से पीछे पीछे लागन रहत ही, तनिक से कहीं डोल जाए दे घरा से, एकदम खोजन लागत ही भतार गाड़ी। छह बजनिया बुढ़िया हमार जौन है, जिए नाई दे हमका। अरे का करबी दखिनही बहिनी, ऐसा हमरे बुढ़िया रही, का करबी? पहले के आदमी ऐसा न रहन, हमरे बूढ़ा ऐसा रहन, का करी? आखिर गरियावत गरियावत चली गइन, आ सबर कइ लियो बहिनी। देखत हो जिज्जी, देखत हो, कब से भतार गाड़ी बोलाइत हैं, दखिनहिया, दखिनहिया, गाँव भर में खोज आए, देखत हो अभी उठत ही, उठत ही, धुंधावा। जाओ ये बहिनी, जाओ, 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 तोहर बूढ़ा आइन बोलावे, जा। का है चिल्लाती हो? तनिक से घर से डोल जाइत है, तोहर कौन फूल तोहर झड़ जात है, सब तोड़ ले जात है तोहर फूल। कौन हीरा जवाहरात धरे हो घरा में, चोरी हो जात है। तोहार भतार गाड़ो मना बढ़ गया है, घूम घूम गली गली घूमत रहे हो, नैहरवा में ऐसे घूमत रहे हो, भतार गाड़ो मना बढ़ गया है। आवे तो सुखवा के दहिजरा पूत के, तब तोहार जौन है करनिया बनवाइत है हम। चलो, चलो घरा। अच्छा चलो, घूम घूम गाँव भर में भाषण दे आयो, अब चलो घरे, भाषण यहूँ न देओ। हो देख ले, भतार गाड़ो के भाषण देत हम, इनका भाषण लागत है हमार बोलिया। अले मौसी, बड़ा मजा आई गया। हेलो भैया बाबू लोग, कल्लू का एंट्री हो गया। वीडियो का लाइक कर दो, चैनल का सब्सक्राइब कर दो, वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट कर दो। शेयर कर तो बिल्कुल नहीं भूला जाए। आप सबके मनोरंजन के लिए ऐसा नया नया वीडियो आवत रहत है चैनल पे, चैनल के सब्सक्राइब कर लियो।